तुम सा प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है, तुम सा प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी खुद तुम्हें मालूम नहीं है। या देखो, सरंगी घर मुँह लिहा, सरंगी बैठा बजावत हैं। न कमाए न धमाए, सरंगी बैठा बजावत हैं। ई सरंगी बैठ के बजइबो कि कमाए धमाए जाबो? ला हमें 1000 रुपया दियो, हमरे साड़ी ना है, पायल टूटा है, 6 महीने से नंगे गोड़े घूमी थन। ला 1000 रुपया दियो, साड़ी पायल लेबे। अरे मलकिन, 1000 रुपया तो हमरे लगा नाई है, 1000 हम कहाँ पाए तो तुहें दइ दी? अरे कमाबो तब तो तोहरे लगा 1000 रुपया रही, ना कमाबो तब कहाँ रही? ई घरे में बैठा सरंगी बजावत हो, सरंगी बजाए पैसा मिली? अरे तब कहाँ चला जाई? यही साइत धंधा डाउन चलत है, बरसात के सीजन चलत है, बरसात मा धंधा डाउन है, अब कहाँ है पैसा? अरे 100-50 कहती तो कहूँ जुगाड़ कइ देत, अब 1000 मांगत ही तो 1000 हम कहाँ पाई तब दइ देई? वही देवर बबुआ का देख लियो, आपन परिवार चीन्हत जानत है, पैसा कौड़ी कमात है, अपने परिवार के यहाँ देत है, अपन घर चलावत है। और तोहरे का तो नाई कि बैठ के सरंगी बजावे। कौने कौने कुसैती हमार बियाह तुहसे होई गवा, हमार तो किस्मत फाट गवा तुहसे बियाह होई गए। ऐसे बढ़िया कुंवारे रहतेन तो नीक रहत, कम से कम अपने माई बाप के लगे तो रहतेन, तोहरे लगे आए तक को रुपया खर्चो नहीं मिलत है। 6 महीना होइ गए, पायल टूटा है, वैसे नंगे गोड़े घूमी थन। यह एक साड़ी है, यह एक ठो पुरान धुरान लपेटे घूमी थन, ना एक ठो कपड़ा मिले, ना कोनो चीज मिले, शौक सिंगार करे खातिर। ये सदिये की है, कौन फायदा? अरे मलकिन, परेशान ना हुओ, अब काम धंधा लागी तो पैसा कौड़ी मिली तो तुहें पैसा दइ दिया, पायल लइ लिहो। अबही नाई पैसा है तो थोड़ी देर और सबर करो। अरे घरा बैठा पैसा मिलत है? जाओ चलो जाओ बम्बई, हुआँ पैसा कमाए लायो। अब यहाँ घरे बैठे पैसा ना पैबो, खेती पाती में यहाँ पैसा नाई मिलत है। जौन कुछ रहत है खेती पाती में वही बराबर रहत है, हमें सबका पैसा नाई मिलत है। जाओ बम्बई चला जाओ, अच्छा रुपया कमाबो, ला हम तोहार बैग वैग पैक कर दी, चला जाओ। अरे मलकिन, ई का कहत हिउ? अरे हम परदेस कहाँ चला जाई? हम कब्बो गबई नाई किहन है बम्बई, अब हम कहाँ चला जाई? हमरे तो रास्ता के भाड़ा किरावा नाई है, खाब पियब हम कैसे? हमरे कुछु नाई है, हम कौन में चला जाई बम्बई? तू जाए का तैयारी बनाओ मई, हम तुम्हें पैसा देत हन, 500 रुपया के गोहूँ बेचन है, 500 रुपया धरे हन, और रास्ता के टिकट कटाए लियो, भाड़ा किरावा हो जाई, और पानी एक दिन का रास्ता है, बाद है, और पानी पी के चला जाओ, खाना पानी ना खायो, पानी पी के चला जाओ। तोहरे बैग में एक बोतल पानी रखे दीत हन, और पानी पी के चला जाओ, और रास्ता के भाड़ा हम दिया दीत हन। अरे मलकिन, पानी पी के कोही के दिन कटत है? मने हम पानी पी के रास्ता में कैसे जाए पइबे? हम ना जाए पइबे परदेस। अरे जाबो बम्बई तब पैसा कमाबो तब खायो पियो, अब पैसा कहाँ है? हम भाड़ा किराया भर धरे हम दे देबे, ले जाओ। अरे मलकिन, हम तोहरे बगैर बम्बई ना रह पइबे, तोहार हमें बड़ा याद आई, हम ना रह पइबे। ई जौन तू चलत ही छुमुर छुमुर, तोहार पायल बाजत है, आँखी के काजर, माथे के बिंदिया, हाथ के चूड़ी, कुल हमरे बहुत याद आई, हम तुहें छोड़ के रह ना पइबे। अरे हमार याद आई तो वीडियो कॉल के बात कर लियो, देख लियो हमें, और जाओ पैसा कमाओ। मलकिन, हमें ना पठाओ बम्बई ने, हम चला जाबे तो 6 महीना अइबे ना, 6 महीना अकेले रहबो। अरे 6 महीना ना, 1 साल के पहिले अगर चला अइबो ना तो डंडे डंडा मारब तुहें, 1 साल के पहिले आवे के नाई है। अरे मलकिन, ई का कहत हिउ? कोही के मेहरारू भला अपने मर्दे कहत है कि 1 साल ना आयो? ई कुल ना कहो मलकिन, अब हमें घरे रहै दियो, खेती पाती करबे, तुहें पैसा वैसा दियबे हम। अब हमें देश परदेश ना पठाओ मलकिन, हम अभी तक नाई गयन, तो अब हमें ना पठाओ, हमें नाई नीक लागत है देश परदेश। अरे जाबो कि उठाई डंडवा, अबे डंडा उठाई तुहें सट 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 मारब। चुप्प ही चला जाए बम्बई, यहाँ रुकक ना है तुहें, यहाँ घरे ना रहे है। ठीक है मलकिन, जाई थन और का। मलकिन, हमें रोक लियो, ना जाए दियो बम्बई, हमार नाई मना कहत है मलकिन जाए। ई तोहार सूरतिया देख के हमार नाई मना लागत है हुआँ जाए के, यहाँ ना जाए दियो मलकिन, यहीं रहे दियो हमें। चलो हमहू चलत बम्बई, चलो। तोरे है भसोट कमाई के खवावे के हैं, चलो हम तैयार हैं, चलो हम चलित तोरे साथे, चलो। रहे दियो मलकिन, जाइत हन, तनी फोन करके हाल चाल ले लिया किहो मलकिन, और का करी, जाइत हन परदेस। गवा दादा, छुट्टी मिला। अरे हमार तो जिया कचार नहीं है मर्दे से नी, चला गए तो नीको भवा। हे मलकिन, जात जात कहित हन ना जाए दियो मलकिन, रोक लियो हमें, ना जाए दियो। फिर तू लौट आयो, नहीं गयो तू, तू चुप्प ही चला जायो। हम तोहार चेहरा देखा नहीं चाहित है, चला जायो तू। 1 साल के पहिले देखा तोहार चेहरा कूच यार लोढ़ा लेके। चला जाओ परदेस। ठीक है मलकिन, I love you मलकिन। चुप्पई चला जाओ, ज्यादा फिल्मी दुनिया में ना बस्यो। जाओ चला जाओ, I love you आए हैं कहा। चलो भागो। जाइत हन भैया बाबू, मेहरारू छोड़ के जाए के नाई मना कहत है, लेकिन का करी, मेहरारू जब पठावत ही तब जाइत हन भैया बाबू, देखियो तुहिन सब। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरो यारा वादा निभाना, हमें याद रखना कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ यार तुम पे वार दिया। बन गई प्रीत की मैंने जोगिनिया, ना सोचा ना समझा दिल का रोग लिया। परदेसी लौट के आना, कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे देवर बबुआ, बड़ा बढ़िया गाना सुनाया, बहुत बढ़िया गाइ लेत हो देवर बबुआ। अरे भौजी, अरे यहीं अकेले बैठा रहेन तो हम कहे लाओ तनी गाई लेई, तो ठू गावे लागेन ना फिल्मी दुनिया के। ठीक है देवर बबुआ, बहुत नीक है। हम देवर बबुआ एक ठो कामे से आन है तोहरे लगा, कही कि ना कही? अरे भौजी कहाओ, एमहन काहे केतना संकोच करत हिउ? कहाओ कौन बात है? तोहरेन घर के परिवार हमहू होई, हमसे काहे इतना संकोच करे हिउ, बताओ। अरे भैया, तू तो जनते हो, तोहार भैया गए हैं बम्बई पैसा कमाए। अब हमरे कुल क्रीम, पाउडर, लाली, बुंदा कुछ नाई है। तो वही कहना देवर बबुआ कि हमसे पैसा ले लो, चला जाओ, ले आओ बजरिया से नी। और जो तोहार मेहररुआ ना बोले तो, मेहररुआ बोले तो कौनो बात ना है भैया, हम ही ले अइबे कौनो मेर के। अरे भौजी, एमहन तू काहे इतना संकोच के हो? मने हम काहे न लेबे? जब भैया नाई हैं, तोहरे जौन चीज घटे हमसे कहाओ, हम तोहार हर ख्वाहिश पूरा करबे, सब चीज लाए के देबे। और तू पैसा हमें काहे दियत हो? पैसा हम ना लेबे तोहार। हम जैसे अपने मेहरारू लाइत हन वैसे तोहरो ले अइबे। तू हमार भौजाई हो, तोहरे हमार अधिकार है भौजी, हम तुहें सामान लाई के देबे। और जौन चीज तोहरे कम पड़े हमें बताओ, तुरंत हम लाई के देबे। अरे बबुआ, ले लेते हो पैसवा तो ठीक रहत, नहीं देवरानी हमरे कहिहैं कि पैसवा नाई लिहन ले आए, वैसे शक वक करे लागे। जब हम हईन भौजी, तब तुहें देवरानी के कौन चिंता करे के है? देवरानी के तो हम देख लेबे। अब ऐसन है, जाओ तैयार हो जाओ और चलो मोटरसाइकिल से नी हम तुहें घुमाई लाई और तू अपने मन से खरीद लिहो जौन तुहें खरीदे के होई। चलो बैठा के तुहें घुमाई लाई, भैया हइये नाई हैं, तब के लेके जाई तुहें बाजार घुमावे? अरे भैया, तू तो हमरे मुँह के बतिये छीन लिहो। हम यही कहबे रहेन, लेकिन नाई कहत रहेन, डर लागत रहा कि कहूँ देवरनिया जान पाई तो बहुत बोली, यही से नाई कहत रहेन भैया। भौजी, तू देवरानी के चिंता छोड़ दियो, उनके चिंता कुछ न करो। तू चलो जल्दी से तैयार हो जाओ, बढ़िया लाली लिपस्टिक लगाई लियो, चलो हम तुहें बाजार घुमाई लाई, जौन तोहार जीव कही जौन तू खरीद लिहो, खाए पी लिहो चाट समोसा मटर। अरे भैया, आज तो बड़ा मजा आई। अरे हे भैया, हम एक ठो जींस के पैंट लिहन ना, बहुत दिन होई गवा, अपने शादी में यहाँ पहिरे रहन, शादी के 2-3 दिन पहले से, और जब से पहिरे नाई भैया, वैसे बक्सों में रखा है, तो कहा तो वही पहिर के तैयार हो जाई, लेकिन बूढ़ा हमें बोला कि पहिरे नाई दिया थी मका। अरे भौजी, आज तू कोई चिंता ना करो, तू वहाँ जाओ, जींस के पैंट और टॉप पहिर लो, खूब बढ़िया तैयार हो जाओ, और चलो आज तुम्हें हम बाजार घुमाए लाई, चलो आज तोहार ख्वाहिश पूरा हो जाई। आज तो मजा आई जाई भैया, जाई था जींस के पैंट पहिरे बढ़िया, अब मोटरसाइकिल पे बैठ के घूमब, का बात है। अरे देवर जी, आज तो बड़ा मजा आवा, खूब मजा आवा, बैठ के टहरे घूमे मिलत है। ये सब तहार भैया कब्बो नाई घुमाइन है हमें। अरे भौजी, जब हम हन तब भैया के काहे चिंता करत हो? अब जौन चीज तुहें कमी लागे उ सब हमें बताओ, हम तोहरे लिए हाजिर हन। अरे जान मांगो तो जनवा हाजिर है तोहरे लिए। अरे भैया का करी, हमार बप्पा पहले तोहरन से सदिया करे का आए रहे, लेकिन अम्मा तहार करबे नाई किन, उनसे कई दिहिन। का करी, हमने तो तुहीं से करे होते तो हमार किस्मतिये सोझाए जात। अरे भौजी का करी, भैया रहे बड़ा, तब अम्मा हमार कहिन कि पहले इनके सदिया होइ जाए तब हमार हुए। यही के पाए कहिन कि अगर हमार कई देबे तो भैया के तोहरे कोई ना करी, तो यही के पाए भैया कहे कई दिहिन, का करी। अरे हाथे में रसमलाई आवा किन, अब लौट गए, हमें लड्डू मिल गवा, किस्मतिया हमार खराब रहा, करिया करिया मेहरारू मिल गए। तब ऐसन करो भौजी, तू भैया कहे तिलाक दे दियो, और हम अपने मेहरारू तिलाक दे दी, हमहू तुहू चलो शादी कर लिया जाए। ई चुप्पे चुप्पे कब तक मिला जाई? आय, अरे हेकर देखो दादा, हे अपने मर्द के परदेस पठाई को देवरो सथवा केस कान्हे फात धरे जाती मुस्की मारत है। हाँ, ई देखी का बतुआत ही, लाओ सुनी तो। सही कहत हो भैया, उन्हें से तो हमार दिला ही नाय लागत है, हमार दिला तोहरे में लागत है। तोका नाय देखी तो हमरे चैन नाय परत है। अब हम उन्हें तलाक दे देवे, अब हमहू तुहू चलो शादी कइ लिया जाए। ये चुप्पे चुप्पे नाय मिले ठिकात है। अब कोई देखे तो कहे इनके मर्दा परदेस है, वो देवर सथवा घूमत ही, तभी कहे से भला फुर्सत तो मिल जाए। अब हमरे सब चलो शादी कइ लिया जाए, ई जिंदगी ऐसे कब तक कटे? और जब तक दिल ना लागे तो जिंदगी बेकार है कटब। अही रे हमार मैया, वह मर्दक तिलाक दिए कहा थी, वसे बियाह करे कहा थी। हाय रे हमार बाप, अरे दुनिया धस ना जाए। हाँ भौजी, तू भैया के तिलाक दे दियो, हम अपने मेहरारू तिलाक दे दी, कल की कही। हाँ, अब हमहू तुहू चलो मंदिर पे यहाँ शादी कइ लिया जाए, जिंदगी ऐश से बीती। ठीक है भैया, ठीक है, बहुत बढ़िया है। देख लेव बहिनी, आपन मर्द परदेस पठाई के दूसरे के मर्द के साथे बैठ के कान्हे फात धइ के बतुआते जात ही गाल गाल धरे। अब कहत ही मर्दे कहे छोड़ देबे, तिलाक दे देबे, इनसे शादी कइ लेबे। तो बहिनी हमरे टोला मोहल्ला के हुए, अब वही परदेस में बेचारू बड़ा नीक मनई है, ला उनके लगे फोन करके बताए दी कि तहार मेहररू ऐसे कहत रही, हम सुनेन है। हेलो, हाँ अरविंद भैया। अरे भैया, का हाल चाल है? अरे जिया नीके रहा भैया, हमार तो हाल चाल सब ठीक है भैया, तहार हाल चाल ठीक है? हाँ भैया, हियो सब ठीक ठाक रहत है। भैया, हम एक बात खातिर फोनवा करन रहा। अब तू हमरे टोला मोहल्ला खो उतना नीक मनई हो, कौनो बात सुनी तो ना बताई भैया। अरे भैया, ई कही थन ना कि तहार मेहररुआ तोहरे छोटकने भैवा पहियाई बियाह करे कहा थी। अरे मोटरसाइकिल बैठी जात रही, कान्हे फात धरे, गाले गाल धरे, अब बतुआते जात रही कि अपने मर्दे तिलाक दे देबे। अब तहार भैवा कहत रहा कि हम अपने मेहरारू तिलाक दे देबे, दोनों मिला शादी करे कहत है भैया। तो तू चला आओ, देख लियो आपन घर दुआर, नहीं उजर जाई तहार घर दुआर। अब हम झूठ नाई बोली थन, तोरे टोला मोहल्ला तहार भौजाई हुई भैया, यही से तुम्हें सूचना दी थन। ठीक है भैया, तू आज ही गाड़ी बैठ लिहो। बहिनी हमार काम रहा, हम बताए दिहन, उनके काने भनक पर गवा। अब चली देखी उनके दुरहिनी के रे मने काने भनक परा है कि नहीं। बेचारी वह मर्दे पहिया बड़ा विश्वास करे ही, देखो इनके मर्द का करत हैं। आजकल जमाना में यहाँ कोई के ऊपर कुछ विश्वास ही नहीं है। बेचारी घर में ही यहाँ एक सड़ा आवत हैं दूसरे साथे भौजाई पाया है। अरे छोटका, ई तू अतना आराम से बैठी ही, कुछ जनते ही अपने घर के बारे में कि वैसे? का जिज्जी, हम तो नाई जानी थे, हम घर में रही थे, का जानी हम। अरे अपने मर्दे के ऊपर अतना विश्वास ना करो, मर्दे कोही के नाई हुआ था, ना हमार, ना तोहार, ना और कोही के। मर्दे जब अतना नीक होबे करें तो का रहा, मर्दे एकदम कुकुर जानो, जहाँ कौरा पहिए वहीं चल दिया है। ई का कहत हियो जिज्जी? हमरे मर्दे के बारे में कुल ना कहो, हमार मर्द बहुत सही है, हमें बहुत मानत मोहात है, अपने मर्द के हमें पूरा विश्वास है। अतना विश्वास ना करो छोटका, ज्यादा विश्वास नाई करा जात है मर्दन के ऊपर। ज्यादा विश्वास करे पर भैंस कूद जाती पानी में। अब हम अपने आँखी से देखेन है, अपने काने सुनल बात बताए थे, एक नाई चार पाँच दिन से देखी थन। तहार आदमी नलका के यहाँ लइके जात हैं बाजार, गाल अब गाल धइ के, काव पहर हाथे हाथ मिलाए के जात हैं, डखौरा हाथ धरे रहत ही मैं। अपने मर्दे के पठाई देही परदेस और तोहरे मर्दे के छकाए ही। अब बतुआत रही कि चलो हम अपने मेहरारू को, मैं कहा अपने मेहरारू तिलाक दे दे, मैं अपने मर्दे तिलाक दे देबे। और तिलाक देके दुनों जनी शादी करे के कहत हैं, तो छोटका सुधर जाओ, अबहीं अपने मर्दे समझाई लियो। अरे दीदी, तू ई का कहत हियो? भला एमे तू कहा जात है, तू बाटे हियो, लेकिन तहार चाई चुगलाई नाई जात है आदतिया। आई हमरे घर में आग लगावे आए, हमार मर्द अतना सिधवा है, अपने मर्दे क अतना विश्वास करित हन, ये आही आग लगावे। अरे देवरानी हो तू, हम तुहसे आग नाई लगावे आन है। हमार जवन फर्जिया रहा, जेठानी रहन, जवन देखियन, कनवा सुनियन, तवन आई तुहसे बताएन। अब बाकी तू जानो, तहार काम जाने, तहार मर्द दूसर बियाह करे वाला है, तुहका छोड़े वाला है। अच्छा, अब तू हमरे घर से चलिन जायो जिज्जी, दुबारा तू हमरे घरे नजर ना आयो। आही हमार घर बिगाड़ई है। हमार मर्द अतना सिधवा साधा, अपने काम से काम रखत है, ना कोई बोले ना कोई चाले। आही हमरे घरे आग लगावे कि दूसर करे जात है, मुँह के मांगे हमार मर्द हमें खवावे पहरावे। ए आही आग लगावे, इनके काम यह है, 10 घरे, यही घर से वही घरे, यही घर से वही घरे, चाय चुगलाई करे के हैं। बिना चाय चुगलाई किहे इनके खाना नाई हजम होत है। बाटे ही हमसे, लेकिन चुगलैया करे चली आवत ही हमरे घरे। चलिन जायो, नहीं हम भुलाए जाब कि तू हमार जेठानी हो, हाथ उठ जाई हमार। ठीक है देवरानी, हम जाइत हन। अब जौन कुछ होई, जौन देखे हो, हमसे ना कहे कि तू देखी हो तो नहीं बताई। हमार जौन काम रहा करे जाइत हन। यहाँ दिया खवाए ही चुगलाई करे, घर घर इनका यही काम है। मूड खराब कइ के धइ दिहिन। जात रहन नैहरे, अपने तनिक तैयार होत रहन, मुड़वे खराब कइ के धइ दिहिन। हेलो, हाँ अम्मा, हाँ अम्मा, अब्बे आइत हन। हाँ, आज ही सरदवा है। ठीक है अम्मा, अब्बे आइत हन। अरे हम तैयार रहन, हमरे पड़ोसिया में के जेठानी रही, एक जनी आई गई, वो तो उन्हीं लड़े बोले लागिन। अरे वे कुल झूठे यहर के वहर, वहर के वहर करत हैं, उनके आदतिया सभे जानत हैं, वह चाय चुगलाई करत ही। तो वह हमरे घर आए रही चाय चुगलाई करे, तो हम तो विश्वास करते ना उनके बतिया पई हैं। ठीक है अम्मा, हम आइत हन। देखी रिंकी के पापा कहाँ हैं, गोहराई तो चला जाए हमरे संगे। रिंकी पापा, ए रिंकी पापा, अरे हियाँ आओ, चलो अम्मा हमार फोनवा करे रही। का हुए मलकिन, का करे गोहरायु है? अरे यही कहित हन कि अम्मा हमार फोनवा करे रही, उनके आज श्राद्ध है, सुबह फोनवा करे रही, तो चलो हमें चलो छोड़ आओ, चलो खाए के लौट आओ जी सझवा बरे में यहाँ। ऐसन है, हमसे किराया भाड़ा ले लियो, तू बस से चली जाओ, हमें टाइम ना है तुम्हें लेके जाए भरे, हम ना जाए पाइबे लेके। ई का कहत हो रिंकी के पापा? आज तक हमें तू इंजर के नाई कहे और अब ई का कहे लागे हो? आज तो तू बदला बदला कैसे लागत हो? हमें लागत है कि जौन बड़की जिज्जी कहत रही बतिया सही तो नाई है, हमें तो कुछ शक हुए लागा। ए चाचा, कहूँ जात हो? हमार मम्मी तुम्हें बुलाई नहीं, कहिन चलो दवाई कराए लाओ। अरे पिंकी बिटिया, का होइ गए तोहरे मम्मी के यहाँ? चलो हम चले थे नहीं लागे दवाई कराए थे, चलो। हाय रे हमार बाप, अरे हम कहते ले चलो हमें छोड़ आओ तो तू कहा तो हमें टाइम नाई है, अपने भौजी खातिर टाइम निकाल लिहा। ई बिटिया आए तुम्हें बुलावे, तू चल दियो तुरंते, और हमें लेके नाई जात हो। हाय रे हमार बाप, लागत है बड़की जिज्जी देखी ही कहूँ, तब्बे मैं कहत रही, हम तो उन्हें विश्वास ही नहीं करत रहे उनके बतिया के। ऐसन है मलकिन, तुहैं रहे के होई तो रहो और नहीं जाए के होई तो जाओ। हम भौजी खातिर तो जीव जहान से भौजी के लिए हाजिर हन। भौजी तो हमार सब कुछ ही, भौजिन में हमार जीव प्राण लाग रहत है। तुहरे तो खाली एक नाम खातिर तुहैं मेहरारू बनाए रखे हन और तुहसे हमें कौनो मतलब नाई है। अच्छा, तो भौजी से तुहैं नाता है, हमसे नाई नाता है, आए? तब तू हमें का करे बियाह लेके आए रहा? अरे हम तुहैं का करे बियाह लेके आना, हमार महतारी बाप शादी कई दिहिन ना, बंदिश मा होइ गए ना, कई दिहिन तो हम निभाहित हन, कहूँ तुहैं भगाइत हन। अब आगे तहार इच्छा कहे रहो, तहार इच्छा कहे जाओ। अब हम भौजी के हुई, भौजी के रहब हमेशा। हाय रे दादा, हाय रे बाप, अब हम जाइत हन अपने नैहरे, अपने भाई से बताइत हन, हमार भाई वकील है, जाइत हन बताइत हन, अब्बे तुहार देहिया बनकस कराए दीत हन, तुहें जेहलिए में बंद कराए, तुहें जेहलिए रोटी खाए बदा होई। जाओ, जाओ, तहार पूरा खानदान मिलके हमें जेहलिया में ना जाए पे है, तहार एक ठो भाई का जेहलिया में डाले लायक है। तहार भाई वकील है, तू अपने भाई के ऊपर बड़ी गुमान करे ही, तहार भाई हमें जेल में डाले लायक है। अरे तहार सात पुरखादन जे मर गए होइहें, उन्हों ना हमें लाए के जेल में डाल पइहें। हमरे पास पावर है, हम नौकरी सकई नौकरी करित हन। ये भौजी के यहाँ भौजी के ऊपर दीवाना है, भौजी को लेके जात हैं दवाई करावे। हम कहे ले चलो हमरे नैहरे श्राद्ध खवाए लाओ, तब ये नाई सुनी नहीं, नास कटऊ नहीं कहे। अब हम तो इनके ऊपर अतना विश्वास किहन, अतना गुमान किहन, ये सब हमार गुमान पानी में फेर दिहिन। बड़की जिज्जी आई बताइन, उन्हें हम भगाए दिहन कुकुर का ढौक के। अब हम ना जानेन कि सब सच्चाई है, कुल सच्चाई है तो कुल अपने मुँह ही उगलत हैं। चलो रिंकी, चलो, चलो, तोहरे मम्मी के हम दवाई कराए लाई, हमार भौजाई हो दादा, उन्हें का होई गवा? अरे चलो दिल्ली बम्बई, जहाँ उनका इलाज होई, जहाँ उनका दवाई करेबे, उनके बगैर तो हम जी ना पाइबे दादा दुनिया में है। चलो बहिनी, चलो हम तोहरे अम्मा के दवाई कराई जाए, देवर मेहरारू के पीछे ना पड़बे हम, हमें एकर जरूरत नाई है। हाँ चाचा, चलो, मम्मी कहत रही पेट पिरात है, तो चलो दवाई कराए ला मम्मी का। भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो और कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा और ज्यादा से ज्यादा शेयर किहो भैया।